खेते में घूम घूम देख लेहन, हैं? अबहीं तो गोरू ना हला है, ना एको कहूँ चरे है। यह आज अब रखावे के परे, हैं? नाहीं तो कुछ बचे ना, मरिए सत्यानाश कइ देंगे गोरू बछरू। जा सबेरे की तो खाए पी के, हैं? आए आए खेते में बैठी, तबे चाहे बच जाए, नाहीं बचे के नाहीं ना। लुआ, लुआ, अरे मरते ना भैया, या लील गहवा यही एरिया के भागी आवत है। अरे नी पूनमवा के माई यही लील गहवा लुहावती है, हैं? उन्हीं के समझिए लागत ये है। नातिन चली आओ जल्दी जल्दी, मेड़ा पर किया खेतवा में की ना नातिन, अबे चहटा माटी तोरे गोड़े में लाग जाए। चला जी, खाना पीना खावा जाए, फिर संझा के आवा जाए रखावे। आ बनवारी के अम्मा, चल रखावत ये है। हम का बताई बनवारी के अम्मा तुमसे, हमार गहुए, ये लील गहवा, ये गोरुए, ये से चरि डाए बहिनी, कि कत्थौ लाए के ना छोड़े हैं, बिचवा में हल्के गहुआ पूरा में, सब धौंज डाए बहिनी। ऐसे ही बेतना हमारे जीव का दौराहरी आए कि तुमसे हम का बताई। संझा सबेरे दोपहरे एक खेते में माई बीतत है। ऐसे गोरू अकच्छ कई देहे बाटे। भाई 5 दिन के बाद बताओ ताई बनवारी के अम्मा तुमसे। एक डीसीएम गोरू छुट्टा रहे, पकड़ पकड़ गए हैं, लेकिन पता नहीं कहाँ से आई जात है रोज। अरे हमार गहुआ एकदम से धौंज डाए बनवारी के अम्मा। अब बनवारी के अम्मा, काहे के ना बोलत है बहिनी? कुछ पिरात उरात है, पता ही झगड़ा उगड़ा करे, गुस्सा नहीं है। का बताई बहिनी हम, हैं? काहे के ताहे परेशानी है? बिटिया बहिनी, गाँव देश में अपने, हैं? सबके बहिन बिटिया आवती हैं, जाती हैं, हैं? लेकिन हमरे एक्कै बिटिया है, और तीन तीन पतुआ है, हैं? एक्कौ मिला ना कहती कि लाओ तिवहारी पठाई दी। ये एकदम नकचान ये है, हैं? ये ना कहती कि ला फोनवा से नौतवा दे दी, खिचड़िया के, कि बच्ची चली आई, हैं? मान लिया ना टाइम है, ना जाती है, फोनवा से तो कह के बताई दी, हैं? यह ना कहती कि ला फोनवा कह दी हम। कई बहिन बिटिया आवत ही तिवहारे, हैं? केतना अच्छा लागत है, हैं? केतना नीक लागत है, घर दुआर भर जात है। लेकिन ये सोच सोच परेशान है बहिनी, हैं? कि एक्कै ठी बिटिया है, अबहीं हम जियत हई, अबहीं ने तिवहार छूट जाता है, हैं? अब हमरे न रहे पे ये सबही काव करी है, एकदम से संतोखे कइ ले, कबो मरे जिए न पूछी है, हैं? बतावा ले, यस बाटी हमरे तीन जनी। ई काव कहती है बनवारी के अम्मा? तीन पतुआ है, तीन एक्कै खान बाटी। एक्कौ ना कहती कि लाओ खिचड़िया नकचानी है, अपने नंदिया का तिवहारी पठाई दी। फोनवा से बहिनी मनई बताई दिया था कि बच्ची हो ना आवे के टाइम है, चली आवा। फोनन से मनई नेवता दे दिया था। हो ना कहती है तीनों जनी बहिनी, हैं? कब्बो ना सन कहती कि तिवहार नकचान है, ला बिटिया के तिवहारी पठाई दी। बताओ बहिनी तुहिन, हैं? महतारी होई, महतारी के जीव छटपटात ना, हैं? सबका बहिन बिटिया आवत ही है, देख देख कैसे हमारा अंदर से ऐसे हमारा जीव करुआवत है, हैं? कि एक्कै ठी हमारे बिटिया है, हैं? कि वहू को ना सब जनी पूछती। तो साथे तो जौन करती है, करती नहीं है, हैं? हमारे बिटिया को ना पूछती, तो केतनी माँ हमारे लागत है, हैं? तिवहार परत ही बहिनी, हैं? ऐसे अंदर अंदर रुए के रह जाई थी, जल बलाई के, हैं? कि महतारी के जीव है, ना मनता। लेकिन का करी, मजबूर होइ गए ही बहिनी। हाँ, पतोहिया बनवारी का अम्मा यस करा थी। हमारे तो बहिनी एक्कै ठी है, लेकिन कब्बो ना दुर्भाव करी, ना हमारे साथे, ना हमारे बिटिया के साथे बहिनी। हमारे नतिनिया आई गए हैं। अरे पतोहू के अंदर बहिनी, बिटिया के ताईं दुर्भाव एक पैसा के नाई ना। हम तो कहियो चर्चा ना करेन। काल बेटौनी से कहेन कि जा दीदी के खिचड़ी के नेवता दइ आवा। नेवता दिए गए रहे, तो या नतनिया हमारे भाग आई अपने मामा के साथे। अरे ता हमार पतोहिया दुई आँख ना करत बहिनी। खाना पीना जौन बनावे लगे तुरंत यही पूछे कि अम्मा काव बनाई, काव खाबू? जौन खाए खोए बताई दे उहे बनाई। खाना तो बहिनी पूछ पूछ के बनावत ही। बाजार से साड़ी धोती खरीद के लइहें, तो पहिले हमरे लगे लइके अइहें, कहिहें, "लिया अम्मा, जौन लेवे क होए लइ लिया, जौन नीक लागे तू लइ लिया, तो फिर हम ली।" हम कहित कि नाहीं बहिनी, तू पहिरा ओढ़ा तो है, पहिरे ओढ़े खाए के समय है, उमर है, अब हम बुढ़ाई गएन, का नीक नीक साड़ी धोती पहिरी। लेकिन तबो कहिहें, "नाहीं अम्मा, का जब बुढ़ाई जात ओकर जीव न है, हैं? ओकर इच्छा न है पहिरे ओढ़े के? पहिरा ओढ़ा करा अम्मा तू, बुढ़ाई जात का मने धोती न पहिरे?" बेटौनो है हमरे, शहर से मेर मेर के खाए पिए के दियत रही हैं पतोहिया के हमरे, उहो सब लाए के बहिनी हमहिन का दे दे हैं, कहिहें, "लिया अम्मा खाई लिया, लिया अम्मा का खा करा।" अरे काल्हिन के बात बतावत ही बनवारी का अम्मा तुमसे। काल गए रही बाजार, तो लाई एक ठे चमनपरास खरीद के, लौटे जैसे वैसे लाई के हमरे हाथे पे धई दी, कहती है, "लिया अम्मा का तू खाई।" हम कहेन, "बहिनी, एका लइ जा तू खाई लिया, हम खाब ना, कब्बो एका सब खाएन पिएन ना, तो यही उमर में अब चमनपरास ना खाबे।" लेकिन नाय मानी, कही, "अम्मा तू खा।" और चमनपरसवा ना लियत रहन बहिनी, पतोहिया हमार मन तो बिगड़ गए। कहती है कि अम्मा एका सब खाए पिए जाए, जौने 2 साल के बजाय 4 साल और जिया। और खटिया पर बैठी रहबू, कम से कम हमरे सबका सहूरे बतउबू, अकिलिन बतउबू, बने बिगड़े नीक बेकार बतउबे करबू। यस यह है हमारे पतुआ, जानी बनवारी के अम्मा। अब का बताई बहिनी हम, हैं? का जानी कौन करम कमाई करे रहन है, हैं? तीन जनी है, तीनों जनी एक्कै खानी है, हैं? एक आध जनी होती तो मान लिया, एक आध जनी की बात ही न छोड़ दियो, एक्कै जनी रही, तीन जनी है, तीनों जनी एक्कै खानी है बहिनी हो। अरे तीन जनी है बहिनी, हैं? तीनों जनी एक्कै खानी है। नीक नीक चीज कब्बो ना आवे बनौती कि का जनी बनावे के सहूरे ना है ना तीनों जनी के, हैं? का बताई बहिनी, तीनों जनी अलगाई गए हैं और तीनों जनी ओसरी बांध दे हैं कि 15 दिन हमरे किहाँ बूढ़ा खइहैं रहिहैं और 15 दिन मझिलका कहे मा, 15 दिन छोटका नौ जने कहे मा। हाँ तो बनवारी के अम्मा सही तो है, जैसे तीनों जनी तुम्हें ओसरी बांध ले खवावे के ताईं कि 15 दिन हम खवाबे, 15 दिन वे खवावे, वैसे एक एक त्योहार का बिटिया के नौता दे दिया करे बहिनी। आखिर बनवारी के अम्मा तुही न सोचा कि बिटिया तो आए हुआ ससुरवा में, सास नंद और देवरान जेठान के बीचे में बाटे तो ताना न मारी जात हुए बेचारी। वही घर में देवरनिया और जेठनिया के नैहरवा से खिचड़िया आवत होए बहिनी, तो बिटिया देखत होए तो केतना छटपटात होए, हैं? केतना दुख होत होए बिटिया के तोहरे। ऐस करे बनवारी के अम्मा कि ना तीनों जनी पूछती ना पूछे बहिनी, तोहार बिटिया है, तू अपन कौनो जुगाड़ लगाई के अपन खिचड़ी के त्योहारी पठाई दिया। और त्योहारी के पठाई दिया करे, तोहरे लगे जो ना रहा करे बहिनी। बिटिया है, का बताई बहिनी तुसे हम, हैं? जैसे हमका खवावती है, हमहिन जानत है बहिनी, हैं? हमार खेतौनी आवती है बहिनी, हैं? पेंशन पावत ही हम। लेकिन वही मोबाइलिया पे देखत रही है कि केतना पैसा इनके खतवा पा है। जैसे आई जाए पेंशनिया खेतौनिया, हैं? वैसे तुरंते कहिहैं अम्मा चला निकुरवाए लावा, कौनो ना कौनो काम बताए देइहैं, हैं? तो जाके निकुरवाए के लाके तीनों जने के तीन हिस्सा में बांट दी थी। पेंशनिया जौन पावत ही, हैं? और खेतौनिया से वही तीनों जने खवावती है बहिनी, हैं? नाहीं तो खवावे ना हमहू का। तो यस करा बनवारी के अम्मा कि खेतौनी जतनी है, पेंशन तो निकुरवाबे न करा, वही खाता में परी रह दिया। तो त्योहार लगचा करे तो वह पैसा निकुरवाए के वही पैसा से त्योहारी पहुँचाए दिया करा। जब उनके सब जने के बहिन बिटिया के ताईं 200-400 रुपया त्योहारी ना निकर सकती है, तो उनका सब जने के देबे न करा बनवारी के अम्मा। अरे तो बनवारी के अम्मा तो जीती नहीं है, जब ना रही तब देखा चाहिए, चाहे तीन जनी पूछिए चाहे ना पूछिए, तब के तब है, लेकिन जब तक जियत है तब तक तो तू पूछा। कहीं आज घरा कहबे, हैं? कि हमरे बिटिया का खिचड़िया निपटा लिया है, त्योहरिया पहुँचाए दियो। देखी तो पहुँचावत ही कि ना पहुँचौती। ना पहुँचाई है तो एक्कौ जनी के हम पेंशनी के पैसा और खेतौनी के पैसा एक्कौ जनी के न देबे हैं। ए दुलहिन, हियाँ आवा, हैं? का करत हिया? हियाँ आवा किंची भाई। आ गया अम्मा, बताओ का है? हम ई कहत है दुलहिन, हैं? कि सबका बहिन बिटिया देखत हिया आवत यहाँ गाँव में, हैं? वह सब जनी के ना जान पड़ते कि एक्कै ठी नंदिया है, खिचड़ी उचड़ी पहुँचाए दी, चली आवे नहु। हम जानत हई अम्मा कि खिचड़िया आई है, सबके बहिन बिटिया आवत यहाँ गाँव में, का देखती नाई ना, लेकिन जब मरे कुछ है ही नाई ना, तो का तोरे बिटिया के खिचड़ी पहुँचाए दी, का लइके? एको पैसा रुपया है घरे? ई का कहत या दुलहिन तू, हैं? तोरे कुछ है ही नाई ना, इतना बड़ा घर दुआर बनवाए आए माँ बेटवा, हैं? और 50,000 रुपया महीना कमात है, तब तू कहत या कि हमरे कुछ आए नाई। पनी उतार तो मेर मेर के साड़ी धोती खरीदत ही है, हैं? गदहरन की तरह नवा नवा स्वेटर और कपड़ा लत्ता खरीदत ही है, अच्छे स्कूल में पढ़ावत लिखावत ही है, हैं? वही हमरे बिटिया के ताईं तोरे कुछ नाई ना, हैं? यस बरी गाय तोरे घरे में। हाँ अम्मा, का है हमरे कुछ है हमरे? 50,000 खाली नाव की ताईं कमात है, 50,000 जितना कमात है उतनी खर्चा है। खेती बाड़ी में, घरे दुआरे में, पढ़ाई लिखाई में कुलिन पैसा ही लागत है, एको पैसा बचत है? एको पैसा बचत बचत नाई। अब तोरे सब जनी के हमरे बिटिया के ताईं कुछ है नाई, सब उछिन होइगा है, हैं? लेकिन अब जौन है बहुत होइगा। अब जौन खेतौनी के पैसा हमरे आए, 1 रुपया तुम्हें तीन जनी के न दियबे, हैं? एक ठी हमरे बिटिया का सब जनी त्योहारी नाई पठाई पावती है, हैं? तो अब 1 रुपया हम दियब ना, वही पैसा निकुरवा के लाओ और सब सामान खरीद के अपने बिटिया के त्योहारी हम पहुँचाउब। ए बूढ़ा, का कहती है? पेंशनी का खेतौनी के पैसा न दियबू? न दियो, ले जाए के वही बिटिया का सब सामान खरीद के दइयो, लेकिन दोबारा हमरे डुड़ुई खाए के ताईं अउबो न करियो। आपन ठिकाना हेर लियो, एका सोच लियो, तो फिर बिटिया के सब सामान लेके जाए का तैयार होई। एका देख लिया बूढ़ा टूढ़ा कहो, यस बोलती है, इनके पैसा पैसा आटे, हमार पैसा पैसा ना आटे। खेतवा में जौन गहुआ धनवा हुआ है, बिना पैसा के होई जात है। जौन कई के धरती रही, बने के खावती रही, बनाई दिया तो खाई लेती हैं, टठिया घुसकाए के चली जाती हैं। कहती हैं कि हम खेतौनी के पैसा ना दियबे। बिटिया से तुमसे लइ ली, लइ जाओ, बिटिया के दिया, खरीद खरीद लइ जा पहुँचावा तिवहारी। हमसे तो कहा कि बूढ़ा तू बड़की जिज्जी से का आखर कह दिया, और ललका से का आखर कह दिया, उन्हों बता दे का तो पतुआ न हूँ, कोई हिस्सा ना ले आ घरे में, और खेते में कुलिन बांट दे आ, तीन तिहाई सबका। हम ही काहे के दी? तीनों जनी दिए, तीनों जनी से कहा, तीनों जनी दिए बराबर बराबर। नहीं, दुइ जने से कहबे का, उनसे दुइ जने से ना कहबे, हैं? का उनके डर पारी है हमका? ए ललका, भले से चली आई, तुहिन का हम लखत रहे हैं। हमका काहे लखत रहे बूढ़ा? अबे तुम्हार नंबर ना आया, अबे तो एक हफ्ता बाद हमारा खिया चलबू, तो काहे हमका लखत है तू? हे भगवान, ये से हमार पेट भारी होइ गया है, हैं? तीन तीन पतुआ है, तीन तीन बेटवा है, हैं? नात नतकुर बाटे, ये से पेट भारू कइ दे हैं, हैं? कहती है, "भाई, हमार नंबर है ना आया हुआ है, अब हम इनका बुलाई ना एक जनी का, खवावे के डराती हैं।" तो का ये तुमसे हम कहे के ताई बुलाए नहीं, हैं? कि सबके बहिन बिटिया खिचड़िया नकसान यहाँ सब आवत ही हैं, हैं? सब तीन तीन भाई पहुँचावत हैं, तुहूँ तीन जनी पहुँचाए दियो। ये काहे के ताई बूढ़ा हमका तू लखत रही हो? तू ना जानत हिया कि ये गरइन रहत है, कहाँ इतना पैसा रुपया कमात है, कहाँ तनी बचत हुआ तो कहाँ से हम तिवारी पहुँचाए दी? अब बड़की जिज्जी से कह दिया, और दक्षिणा से कह दिया, पहुँचाए दी जनी, उनके दी जनी मन से दू, बढ़िया पैसा कमात है। तेरे पीछे बड़की जिज्जी आई गई, बड़की जिज्जी से ना कहती तो पहुँचाए दी, कहाँ से हम पहुँचाए दी, हमसे कहती हो तू। ए दुल्हन, सबके बहिन बिटिया खिचड़िया खावे की है, हैं? तू तीन जनी पहुँचाए दी अपने नंदिया के खिचड़िया, हैं? चली आवे की चीज है, उन्हें तो में ठहरी जाए अपन। ए बूढ़ा, काहे का हमारे से कहती है? हमारे पहुँचाए दी, हिस्सा तो बराबर बराबर तीनों जनी के बांट दे, हाँ, हिस्सा लिए के ताए, तो एक जनी ना कहे कि हम ज्यादा न लेवे, तीन तिहाई सबका हिस्सा में दे दे, हाँ? तो काहे खमाइन खिचड़िया के पहुँचाए दी? तीनों जने दिए, काहे खमाइन दे दी? बड़की जीजी, काहे तीनों जने के कहतिया बराबर बराबर दिए? बड़के भैया के बढ़िया खूब पढ़ाई, उनके पीछे खूब रुपया फूकी, बढ़िया डॉक्टर बन गए, अच्छी रुपया कमात हैं। दिया तो है मन कहा है, मन कहा है ना दियो, तीनों जने के ना दिया रहो हम। और रही बात मझिलके भैया का, तो मझिलके भैया बहुत रुपया कमात हैं। हमरे मन से दुख देखा, माँ मन से दुख घर ही ना रहत है। का हम कहाँ बड़की जीजी इतनी रुपया देवे? हमरे कनिया के पापा तो घर ही ना रहत है। कहीं जतन तो अपन गेदहरा और घर चलावत है हमें, तो कहाँ से हम दे देबे? ये कोई दिए नहीं रहा, जे तू दिए। ललका, एक बात तुम्हें बता देते हैं कि ज्यादा अब बोली ना, बस पढ़ावा लिखावा तो जात रहे, सब कुछ छोट मोट रहे। जब पढ़बे ना बे तो हमरे सबके कौन गलती है? घरे से निकल जात रहे पढ़े के ताई, और जाए के वही अलरी और गन्ना में लुकाए जात रहे। और जब वो छुट्टी हुआ तो चला आवे घरे। एमा हमरे सब के कौन गलती है? अच्छा ए दुल्हन, खिचड़िया पहुँचाबू कि ना पहुँचाबू? हैं? एका तीनों जनी बताइ दिया। ना बूढ़ा, अगर तीनों जनी दियत होइहैं, तीनों जनी कुलिन बराबर बराबर हिस्सा ले आए, और तीनों जनी दियत होइहैं तो हमहू दे देबे, और ना दिए तो हमहू ना दिए। हमरे बिटिया के, हैं? खिचड़ी तो तीनों जनी ना पहुँचावत है, हैं? तो हम ये घरे में रहब ना, हम ये घर छोड़ के चली जात ही, हैं? जहाँ मन कहे वहीं बूढ़ फार आए के मरी जाब। रहो सब जनी आपन घरे में। घरे ना खाती है दोनों जनी। जाती है तो जाए, केरुआ का ताए, केरुआ का उनका जाता है। बड़की जीजी, जाती है तो जाए, केरुआ का जाता है। अब भाई टंटा नहीं आए, कमाए के खाए, अब भाई इसके ढेला ढोए, अब भाई गोड़ हाथ आए, अपन कमाए, अपन खाए। ए ललका, दक्षिणाही? हाँ, हाँ, बड़की जीजी। तू तो दक्षिणा कहाँ गई? उनके घरे घरन केहू बोलबे ना भा बहिनी। आ चल तू हमरे खेतवा में खूब मूरी भया, चली तू चार लावा जात है। ला ला अचारे बनावा जात, खावा जात है। ए बड़की जीजी, दक्षिणा गया गोबर कुरवे। अब भाई हमका घोरावे आई रही, चला माँ गोबरा उठाए दिया। तू है अब भाई गोबरा उठाए कौन का उठी नहीं है। बड़की जीजी, चला भैया मुरिया उचारे। हमार कहिया से मुरी का अचार बनावे के मन कहत रहा। ये कही कि बड़की जीजी से पूछ ली जाए उचार लाई। अभी तो बड़की जीजी हमरे खेत में मुरी है ही नहीं ना। तो कहियो ना बनाई, चला उचार लाई, चला। चला जल्दी से उचार ला जाए, तो आज घरे काम करा जाए बड़की जीजी। बड़की जीजी खेतवा के चला जाए, दक्षिणा बहिनी वही बगिया में तो गोबरा कुरावे गए हैं। वैसे वही चली आई है खेतवा का। बड़की जीजी, बुढ़िया भले से चली गए, बिस्तरा उस्तरा ये से गंधात रहा है कि जैसे वहाँ पर कुकुर उकुर लोटे रहा है, वह तमाकू खाए खाए ये से गंधुआए रही बूढ़ा टूढ़ा। आ ललका गंधात तो रहबे भा है। ये ठंडी में बूढ़ा टूढ़ा 15-15 दिन पे नहात रहे हैं, तो गंधाए न तो और का करे। जैसे बहिनी सेउरही मेहरारू के बिस्तरा गंधात है, वही नियर गंधात रहा बूढ़ा का। ए बड़की जीजी, कलिया माँ भैया आवा रहे, ढेर के गुलैया, ढूंढी और कपड़ा लत्ता और मिठाई सब कुछ लइके आवा है। हम दिए के भुलाइन गएन बड़की जीजी। अब लौटी मुरिया उचारी के तो फिर चला सबके तोहरे घरे पहुँचाई दी, ललका के घरे दई आई। हम भुलाइन गएन बड़की जीजी। नानी दखिना बहिनी, हमारा भौजी सब पहुँचाए हैं। सबेरे चली जायु, लेकिन चली आयु, कहि के हमारे बाबू गए हैं। तो जनी जानती है कि हमरे नैहरे से कुछ ना आवा है, हमरे नैहरे से आवा है सब कुछ। हमार भैया लाए के पहुँचाए देहे। ये सोचत रहन कि तू सब जनी बतावा त हम बताई, न बतउबू त हमहू न बतउबे, का हमहिन बताए दी? ए बड़की जिज्जी, किंची बिया मा बरियावा उठाए दियती। केतना भारे आ बहिनी, पूरा बरिया भारी आ मुँह बंधउआ। तू से चला जाए बहिनी, उठाए त उठाए देबे हम। तू लइके चली जाबू। का बताई बड़की जिज्जी, खिचड़िया लगचानी है, अपने नंदिया खिया जात है बड़की जिज्जी। खड़ंजवा हमार बेटौना खड़ा बाटे, एरिया गाड़िया ना आवत है बड़की जिज्जी, तो एरिया से मुड़े हमका लइके जाए के पड़े। दखिना बहिनी देखती है, केतना नंद की ताय मरी जाती है, मुड़े पे पूरा बरिया भरी है, पूरा बरिया उठाए के मुड़े पर की लइके जाई है नंद की ताय। आए ताय न मरी जाई ललका अपने नंद की ताय बतावा, हैं? एतना बीमारी रहने हम, केहू हमका ना पूछिस, वैसे इसी पे मरत रहन ता। डॉक्टर जवाब दे दे रहे, पैसा कौड़ी यक्का ना रहा, कुलिन के डॉक्टर हमका जवाब दे दे रहे हैं। एतने जोर सीरियस रहन बहिनी हम, एतने सैती पे बीमार रहन बहिनी हम। हमरे नैहरे के, हमार बहिन, हमरे घर परिवार सबही साथ छोड़ दीस, लेकिन वह हमार नंद एक जनी, वनही साथ दी है हमार। आवे, बनावे, खवावे, और पैसा कौड़ी से हमरे नंदुई सब कुछ लाए लाए, खवाए, पियाए, कुलिन लइके दवाई पाती, सब वनही कराए, वनही के जरिए आज हम उठ के खड़ी भई बाटे। नहीं, केहू ना कहत रहा कि ये बच जाइए, लेकिन नंद हमार और नंदुई हमरे, वनही दू जने हमका जियाए ले हैं। तो काहे के न मरी जाई बहिनी? इतना बढ़िया हमरे आदमी कमात रहे, वनहु के नौकरी वोकरी शहर में सब छूट गए, एकदम हम रोड पे आई गए रहन बहिनी। ये जान लियो, वनही दुई परानी साथ दे, तबे हम आज उबरन कर्जा से और बीमारी से, नाहीं तो हमें बचे के आशा कौनो नाहीं रही है। महू अपने नंद का मानत जानत नाहीं रहने, आई जात रही तो हम बीमारी को अलग कइके पहुँच जाई, अपन बेचारा बनावे खवावे जय दिन रहे करे, फिर चली जाए। यह करत रहन बहिनी, लेकिन जब से अब की हमार नंदियाऊ हमार साथ दी, तब से हम अपने नंदियाऊ का हर त्योहारे का सब कुछ बनाई के, खरीद के ले जाई थी, हम अपने हाथे पहुँचाई के आई थी। तब से बहिनी अपने नंदियाऊ के हम जाने माने लागे। और ये देखत यह, जा देखा हमार घर इतना बढ़िया घर बनवाए ले आई, और हमरे आदमी बढ़िया कमाए लागे, और हमहू अब ठीक रही थी। तो बतावा हम नंदिया के ताई न मरी जाई बहिनी। या देखत यह, अब गएन बाजार से, और चीनी लायन, गुड़ लायन, गरी छारा, मुनक्का सब खरीद के लायन। इतना सामान हुआ था सब खरीद के हम बाजार से लाई आयन। अब बढ़िया ढोरी बनाए, गुलैया है, लड्डू है, मिठाई है, घरे वाली भैंसिया के दूधवा के बनाए रहन, उहे एक आध 2 किलो बाटे लइके जात है, लइके जात है अपने नंदिया के सब दई के आउब। आखिर बहिन बिटिया के देह से कम थोड़ा हुआ था, बहिन बिटिया के देह और बरकत भगवान करा थी। बड़की जीजी, तू तो देखे न रही हूँ, पहिलवा कैसे रहत रहे ने, कुछ अटत बटत रहा। और जब से देखत या 2 साल से अपने नंदिया को मानत जानत आई, आनत पठावत आई, हर तीज त्योहारे के जाई थी हम, लई आई थी, और तीज त्योहारे के धोती कपड़ा दी थी, आवत थी। तब जब से माने जाने लागेन बहिनी, तब से भगवान सब कुछ अब हमका दे दे हैं, कौनो चीज के कमी ना है बहिनी। बड़की जीजी, हम जाते हैं, मैं बेटौना लखत होए बहिनी, बहुत दियर होई गई। ए बड़की जीजी, केतनी बड़ी गलती होई गई अपने सबसे। बूढ़ा कहते न रही कि खिचड़िया पहुँचाए दिया, खिचड़िया पहुँचाए दिया, अपने सबही उनके बतिया ना माना गा बड़की जीजी। हाँ ललका बहिनी, हमहू ना माने ने अम्मा के एको बतिया। अब बताओ अम्मा कहाँ गए हुई हैं? ए, कुछ ना बिगड़ा है दखिना, ललका। चला पहले जौन सबसे बड़ी गलती करा गा है, बूढ़ा के घरे से चली गया है, चला पहले उनका हियरा कहाँ गए बाटी, कहाँ बहिनी बाटी, चला उनका पहले हियर के लावा, नहीं बहुत बड़ा पाप हो जाए बहिनी, कहूँ कुछ कह दई है गुस्सा के मारा तो। बूढ़ा घर छोड़ के गुस्सा के हम निकल गए हैं, यही नियर के ठंडी हुआ थी है, चला उनका हियर के लावा जाए बहिनी, का जानी कहाँ हुई है बूढ़ा हमारे, नहीं तो बहिनी अपने सबही के नरको में ठिकाना न लागे। चला जल्दी से बहिनी, हियर के लावा जाए। हाँ तो बहिनी भैया रे, हमरे वीडियो ना का कमेंट, लाइक, शेयर करा जाए और हमरे चैनल JNS अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब करके सपोर्ट करा जाए बहिनी भैया रे। और वीडियो ना हमारे मनोरंजन की तरह बनावा गवा है बहिनी भैया रे। भैया रे, नए साल के बहुत बहुत बधाई।